तू हमार रिश्तेदार है, तोरे बिना जान हाजिर है, जौन खाबे वो खवाउब, चला। भैया, चाउमीनियो बनवा। हाँ यार, चाउमीन एकदम यार, झक्कास बनवा, बहुत दिन हो गया है यार भैया, चाउमीन खाए यार, आज चली यार। ए भाई, 10 रुपए चाउमीन, 20 रुपए चाउमीन, आइए फुल प्लेट खाइए चाउमीन, नंबर 1 का माल, आइए सस्ते का माल, सस्ते में खा के जाइए, नंबर ब्रांडेड माल। आइए, आइए भाइयो बहना, आइए। अरे सारे के औलाद बनवा रे सारे ने, ये ग्राहक के टाइम होइ गया है। आके ले जानता, कमाई ना खात ही। अरे सारे को जो दिन मर जाओ ना, वो दिन खाए बिना मर जाओ, सारे को जाते हैं दोनों लेके आवा यार। का सो सेठ? दुकनिया पे केहू देखाते नहीं आया। गाँव ये पत्तल उत्तल लावा, दोना ओना। आवा देखी जाए यार। ई कभी केहू देखात तो नहीं। अरे तुम्हारा दांत टूट जाए, बता देते हैं। तनी के यार, भूख लाग गया यार। यार बहुत स्वादिष्ट है यार, बहुत मस्त है यार। हमका यार दुइ प्लेट यार खवा दे यार भैया यार। हाँ, दो प्लेट खा ला, मगर अब आई ये दांतो तोड़ देता। हाँ यार, अब ना खा। लबर लबर ना करा। मस्त है यार। यार, हमार जीव आनंद हो गया यार। यार भैया यार, पनिया पकड़ावा यार, प्यास लाग गया है यार। ले चौका। अरे, ए सारे, ए सारे। यार, इसमें ज्यादा यार नींबू डाल दे का यार, खट्टा खट्टा लागत है यार। अरे, का भा भैया? का भा? का भा? का भैया? का भा भैया? का भा? बिसलेरिया के पनिया यार पिए हुए या का भा? सारे बिसलेरी के बात है ना, नींबू ज्यादा मिला दे रहा है यार भैया। सिरका यार सारे नहीं क्या ये मार? सिरका यार? अरे यार, ये मैं हिंदी में लिखा हो तो हम जानू पाए थे यार भैया। और ये बस। सारे नहीं के प्राइवेट के मार सिरका सारे पी ले हमारे एकदम यार भैया, हाथ तनिक दिखावा यार। अरे भैया, अरे भैया, छोड़ दे, रिश्तेदार हैं हमरे, छोड़ दे। अरे सारे मारा। अरे छोड़ दे, हमरे रिश्तेदार हैं यार। अरे छोड़ा यार, सेठ हमरे नात बात है, छोड़ा। अरे यार, हाँ, नात बात हम हाथ वाली ली है यार, तू बताओ तो है। अरे छोड़ा यार, नात बात है, हाँ, यार बताओ, दलित रहा का एकदम यार। जौन हो गया, हो गया। माँ हाथ उठा दे हैं यार, चला मो। ग्राहक है यार, तार रोज का। रिश्तेदार यार, चाउमीनिया है यार, ग्राहक है तो मरबे हाथ गोड़ चाट लग उठा दे, करा है ना पूरा मार तू। चाउमीनिया रिश्तेदार दिवाओ यार, भूख लाग गया, अबे कुछ खाए नहीं है, जान ला। यार रिश्तेदार यार, रुक, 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 देवा तो। ए सेठ, दो प्लेट चाउमीन दे तो। बड़ा प्लेट, छोटा प्लेट? हम बड़ा प्लेट ले, हमका बड़ा पसंद है, बड़ा। कहो, हाँ। बतावा ये दी यार। दे जौन कहा था। दो प्लेट चाहिए बड़ा वाले में। हाँ, दो ठो खाया, बैठा। रह जा, रह जा यार, दुकान तो लगाओ तो मारे यार, अत कर दिया। कहो तो कौन प्लेट चाहिए, तू बड़ा छोट? हमका भाई छोटको प्लेट दे। छोटा प्लेट, ये है बड़ा प्लेट। बड़ा प्लेट में सगे हाथ रखा बे यार, डरा जिन। लो भैया। चटनिया ये कैसे दे आए हो? का भा? ओमा ढेर के दे, हम तनिक दे। अरे, ती बड़ा प्लेट है, छोट प्लेट है, में गोलिया ना फैलिया तो देखात ना है बाटे यार। अरे यार, चला ठीक है। तनिक डावा, चटनी वटनी मारे यार। यार रिश्तेदार, चटनिया डाला तू तो इसने खाता। डाला यार। बस, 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 बहुत है इतना। यार, हाँ सर, 10 रुपये यार, सारे चाउमीन पैसा देता यार, का इतना गरमाता? भाई, हुर दे, 10 रुपये चाउमीन खाबो, 20 रुपये चाउमीन चटनी खा लेबो, आइए। यार, कहाँ यार, तू लिया क्या? ऐसे चूटे करत ही। खा ले बस। तगड़ा चाउमीन बनवत ही। तगड़ा का बनवत ही? हम जहाँ रही थे ना, लुधियाना मा, जोन मस्त चाउमीन बनवत ही, खा के यूं करा। साले के एक प्लेट मा पेट ता भर गया। ए मा साले तीन प्लेट खा, कौनो असरे न करे। चला भा, ठीक है। दुकान में डिस्टर्ब ना करा यार, हटा बोलो। भैया और चाहिए यार। का भाई यार? का भा रिश्तेदार? हथवा देखा था कहाँ कहाँ डाला था। अरे यार, ये सब मसाला आटा है यार, तू यार, वो सब ना समझा, मेरे वो सब ना भा खजली उजली यार। यार, हम तो खात चला गए यार। अरे यार, पूरा मारी बेकार हो गया। दी हो? नहीं भैया, अब ना ले। राजा भाई। यार। यार, कान कौन दुकान पे लेके आया, तू कहा बहुत मस्त बनवाता। ये सब रे, पैसा वैसे ना दीन जाए। पैसवा तोरे बप्पा दइहैं, तू का जानता है यार, कैसे ना देबे हमका तू? को कहे बप्पा के ऊपर चढ़ गया, खाए हम, हम पैसा दे कि बप्पा देंगे? बप्पा के ऊपर ना चढ़ाते हैं, हाँ। पैसा मांगे चाउमीन का, ठीक है? दे हो रिश्तेदार यार, इनका पैसा कब इसके पैसा, पैसा कर रहे हैं, दे पैसा 20 रुपये ले, दे इनका। का भाव रिश्तेदार? का हुआ यार, वहाँ लगाया, पैसा दे यार। यार, पैसवा ही नहीं लाए। देखा ले हो बे, का पैसा तू ही तो कहा चला, जोन खाबे उहे खवाब, हमरे भूख लाग रही, खा ली। पैसा तो हमका चाहिए भाई, नहीं जान ले अभी ना। दे यार, बेइज्जती की बात क्या यार, रिश्तेदारी होई कि यार ऐसे करो ब्या? पैसा नहीं यार, तो दिमाग है भैया हमरे लगे। का भाव? ये हमार कराही मांज के जे आदो, एकदम चिक्कन कई के, पैसा वसूले के हमार दिमाग काटा, बहुत पुराना है ये सब। बर्तन उर्तन ना मांजा। तो? पेटीएम चलावत है ना? हाँ, चलाई तो। हाँ, तो रुका, पेटीएम करावत है। हाँ, करावा, पेटीएम करावा, करावा, बस पैसो चाहिए, बस पैसो चाहिए। बाबू, बाबू, रुका। का बात है, आज हमारा बेटा ना फोन करता है वो? हेलो, हाँ बेटा। बाबू। का भा बेटा? बाबू, 70 रुपया चाहे, पेटीएम कइ दे। का? 70 रुपया? कैसे पैसे की जरूरत पड़ गई? सारे ने के ठेका तो नाच लगे रे। टेंशन जिन ला बेटा, हम तो वही, हम तो भाई पेटीएम चलात नहीं, पर टेंशन जिन ला तू, चाहे जैसे हो सार, हम कराए देब, डरा जिन तू। पेटीएम नहीं है तो गूगल पे कइ दे। का? गूगल पे तो बेटा हमरे पैसा ना है, दुकान वाले के फोन दे तो बताई। ले दुकानदार से बात कइ ले। के आओ? बाबू। बाबू तो रहे हैं। हेलो। का बाबू रिश्तेदार? हाँ भैया, कितक पैसा आ? चाउमीन चापे आए? तो एक काम करा, जाने, इनसे सारन से वो बसनवा मंजवा ला, इनका सारन का छोड़ दे। का भाव रिश्तेदार, गड़बड़ होता है का भाई? ले भाई फोनवा। का बा, डराई गया हमरे पप्पा का? डराने वाले नहीं, तोरे पप्पा का है, उनका दो दिन काम पर लगा दे, चला कराही और इनका चिमटा मांजा हमारे। को रिश्तेदारी का करोगे? तेरे पप्पा कहे इनका दिन ये करा छोड़ दे, जा। का यार, जा, जा, जा। जब पैसा ना रहे खाए चला, बड़े ताम कहबे हमका फुल प्लेट, हाफ प्लेट ले जा। ये नहीं यार, कहन पैसा ले एक रोज से आए, नहीं तो ना आए यार। जा, जा, मांजा ले भैया, ले पकड़ा, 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 पकड़ा। तू कराही पकड़ा, ज्यादा खाया है ना, तो बड़को प्लेट, तू एका पकड़ा। और वाह बाटे, वाह भैया, जा, जा, किचन में जा, मांजा। दौड़ा। यार, रिश्तेदार यार, फंसा जाए यार, जब पैसा नहीं रहन तो कह देता नहीं आया यार। अरे यार रिश्तेदार, पैसा रहन, पता ना कहाँ गिर गया। अरे यार, बताओ तो चाहिए यार, बेइज्जती करावत आप फालतू यार, इस तरह मांजत है यार, बेइज्जती जे देखे वो कहे यार, देखा था सब यार, सड़की बरेगी सब जात है यार, जे देखे वो कहे यार, ये सब देखा था का करता है। जब खाए यार, मांजे के परबे करे यार। यार, ऐसे यार।